पचवा कहीं वो पता नहीं कहाँ गा है, आज कटिया बाले पड़ा है, आवे तो अब ओका होरी थन कस के। पता नहीं कहाँ मरत है ससुर। कहाँ रहिस रे? कहाँ रहिस? कहूँ नहीं। कहाँ गइस, पहले ही बता तो। मोबाइल चलावत हैं। मोबाइल चला, बाबूजी सुबह से गोहरावत है, मने कटिया उटिया नहीं बाले क है। हाँ, बाले क है। नहीं बाले क है, नेतागिरी कर। पुष्पराज, कटिया बाले वाले गाना। पुष्पराज के अभी तोहरे भूत चढ़ा है, इधर आओ। बाबूजी कलिहे से तुम्हें का बताइन है कि घर के काम कइ लिया करो, ओकरे बाद मोबाइल चलाओ चाहे जहाँ जाओ, लेकिन तू कटिया बाले वाले ना हो ना। तो तोरे बस का ना है अकेले कटिया बाले हो। अकेले कौन में बाल लेब रे? बताओ मने, कौन में बाल लेब? बलिहा तब तो हम लगइबे। चल सारे लगाओ कटिया बाले। चल। चल। ई ताजा बलाया है बाबूजी, एका किनारे कइ दी, और जौन बसियान जाते एका पहले। रुक रे सारे, पहले वाले लाया, रुक। चल। हाँ, लगाओ हालिस। जाते ना है रे। लगा बे सारे हालिस। तो पूरा यार, अतना जांगर लागत है, तब ना जात है। अरे यार, अरे बाप रे, सारे लगता के ही ना जाने है। कौन में लगा था। चल भाग। का भा रे? ते जा लगा बाल, हम लगावत हैं। रुकाओ, ते लगाओ, लगाओ ते। हाँ, भाग। चल लगाओ। हाँ, लगावत। बाल, बाल हाली हाल। कतना कसा लगावत है रे? यहाँ ईंट मिलत है, देखो खाए पिए सारे है ना। कहीं, एकरे ना बाले के सहूर, ना लगावे के सहूर। तब का करी है, खाली चिल्लाए जानत है, बाल हाली। हमरे बस के ना है रे। चल तो बाल। चल हम मेरे बारी से लगाओ भाई। देख। अब रहाई दे रे सारे, अब ना लगाओ, होई गा, अरे भाई रुक, रुक, अबे बहुत है। लगा। चल, चल। अरे। फिर ई सारे के जाने कौन में लगावत है। जात है उसवा। लाड़ मार जाए बाले, हम ना बाला, बाला। ना बलिए, इधर आओ पहले, इधर आओ, इधर आओ। तो कुछ बताइए रे कि कौन में लगावा जात है? सारे नहीं के एक बैग कुल ना लगावा कर। हाँ। ऐसे धई के लगावा कर कटिया। और कौन मेर? तनी उठाए के लगाए के बताओ। अब कत्ता ज्यादा ज्यादा लगावा जात है? बस अत्ते इत्ता। ठीक है, अब जब बाल हम लगाई था। लगा। गवा। अरे गवा साले भैया। गवा का? कटीबा आवत है। हाँ, लगावे सीख लइया। चल। फिर ई सारे ना लगाए गाए पाई, जिंदगी में कुछ ना कइ पाई लागत। चले भैया, घास वास लाए ना, चली देखी लड़को भैया, बालिन वालिन कटिया उटिया कि नाई बालिन ही, चली देखी। अरे बाप रे बाप, लड़के भैया हमार बड़े खराब निकर गए। अतना मेहनत के हम घास काट लेके आए थे, अतना बुढ़ापा पे हन। लड़के हमार पता नहीं कहाँ टहरत, अभी तक के कटिया नाई बालिन, पूरा घास परा है हमार सब भैया। देख, अच्छा चलो भैया, कौनो बात ना है, बुढ़ापा पे हैं, लड़के तंग तो करते हैं। बोले चलो हम आराम करी थे, लड़कन के गर्ज हुई तो बलबे करिहैं, हमसे का मतलब है, घास काट लान है, रख देहन है। चली भैया आराम कैली, खांसी हमरे बहुत आवत है भैया, आराम कैली है। अब लड़के हमार बाले क हुई तो बलबे करिहैं, लाठी उठी रख दी भैया अपन, अब आराम कैली हम। अरे घपाचो भैया हो। हाँ मंगरू। अरे आज दिन भर टहरा जात है, तब इनवा कटिया बाला जाता, कटियो नहीं बाला होगा। अब चला जाए बप्पा कहूँ लाठी उठाए मारे ना लागे। नाही मरिहैं, बाबू जान पइहैं तब तो मरिहैं। हाँ यार, बाबूजी घरो ना रहे, चलो ना होए तो चुप्पे बाल दिया जाए। लेकिन वह बाबू लागत है, वह लेटा है खटिया पर रे। हाँ यार, चलो देखा जाए तो। चल, चल। घपचुआ देख, बाबूजी वल्ला है, गोहराव। लागत है बाबूजी सोवत हैं का? बाबू, ए बाबू। मंगरुआ, लागत है बाबू चल बसे। हमार बाबू, बाबूजी, बाबूजी। का होइगा रे सारे? अरे बाबूजी, अरे बाबूजी। का होइगा रे लड़के, रोवत हो तुम? हम कहाँ रोवत हैं? रोवत तो ई रहा। तू चाहे आज दिन मर जाओ, हम थोड़ी रोइबे। सारे, बाबूजी का एमेर कहा जात है रे? मने तोहर बाबूजी हो, तुम्हें पैदा करिन हो, तू ये मेर कहत हो। गोड़े गिर पहले। गोड़े? हाँ, गिर। लाड़ हमार गोड़े गिरे जाए। गिर, गिर, गिर। गिर, बाबूजी हो रे, गिर। हाँ, ले। हाँ। बाबूजी, ये हमसे कहा था कि तू टपक गयो बाबूजी, तो हम ऐसे कहे, "नाही बाबूजी, सोवत है।" तो यह कहिस कि टपक गयो, तो हम रोवत हैं बाबूजी। तो सारे जीते जीत हमें मार डारे हो। नाही बाबूजी, हम ना, यह कहा था। तब कनवा म काव पेले रहे हो, गोहरावत हैं, अतरा तेज तेज बोलत ना रहे हो। लाठी देखत हो, सोवत हन कि नाय? आज तुहें सबका जब गएन देखेन कि कटिया नाय बाला है, कौनो काम नाय करे तू सभे, तो हमरे नींद लागत है, तो हम सोचेन चले सोई ली, आराम कर ली, तो तू से आयो कारण जोते लागे हो। हाँ, हम बतावत हैं बाबूजी कि नींद में है, ओका ना जगाओ बाबूजी के यहाँ। तो ये कहिस कि वो टपक गए, तो बाबूजी हम सब कटियो अबहिन नाय बाले हन। ई सार जन्मे से बेवड़ा है ना, तब कहाँ से ये सब काम करी? था कि चलो बाबूजी से पैसा मांग लिया जाए, तो बाबूजी पैसा वैसा दे दो, हम सब नमकीन चबाए आई ना, तब कटिया बाल दिया जाए बाबूजी। हाँ, एक सवेरे से कटिया बाले है, और एक अब्बे न पैसा पइहे तो ऐसे निकल जइहे चौराहे पे टहरे। नहीं बाबूजी, सही कही था, लाओ हमें पैसा दे दो, जाए नमकीनिया खाया हो जाए दोनों मिला, तो बाल दिया जाए कटिया। अब पैसा ले लिया तो कटिया बाले के परी भैया। हाँ, हाँ बाबूजी, अच्छा बाला ना जाई भैया, रुपया जैसे दे है बाबूजी, चला जी नमकीनिया खा ले जी, तो कटिया ना बाल दिया जाई। उहाँ का आधा हमें देहो तो कटिया बा। हाँ, हाँ, आधा ले लिए भैया, ला बाबूजी दियो पैसवा। पैसा निकाल ली यार, तब दी। लाओ, कतना नीचे रखा है। अरे कुर्ता में रखिया, निकलवे तब तो देबे। तब साधु बाबा बना। अरे 10 रुपया है, दोनों जने 5, 5। का बाबूजी, 10 रुपया दिया हो, ऐसे का होई? दे सारे, पैसा दे दे, 10 रुपया में कटिया के बाली। अरे भैया, 10 रुपया बहुत है, हमरे सबके जमाना में यहाँ 2 रुपया बहुत रहा, 2 रुपया में दो चार 10 जने मेला देखे आते, 2 रुपया मिलत था सिर्फ। तो तोहार जमाना दोसर रहा बाबूजी, जमाना बदल गया है, 10 रुपया में काम ना हो। तोहार सबके किस्मत है, यहाँ कहा 10 रुपया तुम्हें दिहा देत है। किस्मत है, अच्छा लाओ 10 रुपया। हाँ, लो 10 रुपया ले लो, जाओ, आओ, खाए ले भैया। चाहे जौन चीज खाए के आओ, कटिया बाल दो पूरा। ठीक है, चल ले भैया। चल। चल, चल, चल। अरे गपचुआ, बाबूजी 10 रुपया दिहिन ही, एमहान से तै का ली है? अरे चल, पहले दुकनिया पे देखी का हो है। तो बताई देही है। चल, हमारा मन कही तो लेब। अच्छा, तो का ली है बताओ पहले। पहले तू लियो तो हम बाद में बतेबे का लेबे। हे दुकान वाले मनई, हाँ। कुछ हमरे भैया खाए वाला दे दा। का दे दी? का ले है रे मंगरुआ? नमकीन ही दे दो। नमकीन? कौन नमकीन? मोहिनी ओहिनी नमकीन ना आवत है, जौन पहिलवा आवत है। आवत तो है। अच्छा, तब दे दो। अच्छा, ए, उठ। ई का है मनई? सौदा लेके उहे चौकी पे का बैठे के है? हे मनई, हमार बाबूजी पैसा दीन, पैसा लेके आए ने मनई। अच्छा, बैठ, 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 बैठ। आओ रे मगर। तू बैठ। हाँ, हाँ, बैठ, बैठ। हाँ, का चाही? नमकीनिया दे दे भैया, कौन नमकीनिया वाला? कै ठो? एक ठो हमें दे दे, तै का ली है भैया? पहले तू लेके आओ तब बताई। ना, हमें दे, ये बैली कुछ। का है घपचुआ? ये का हुए? ले पकड़ो, फर्जी सामान ना तोड़ो, धरो। छोड़ो, छोड़ो। पैसा लाओ। हाँ, पैसा दी हाँ, मनई। अरे, हम पैसा नहीं दे। तो तूर के काहे रखे हो? हे मंगरू, हमका नमकीनिया ना देबे का? नाही, 5 रुपया तहार भा, 5 हमार, तू अपने 5 रुपया के ले ला कुछ। हमका खवाओ, फिर अबे तू खवाओ, हम लेब तब। अच्छा चल ठीक है, खवाई था। हमहू खवाए। हाँ, हाँ। अब खाओ। ए मनई, तू इधर ये काहे ताकत हो, उधर ताको, ललचात हो। अरे हमार सौदा हुए, हम बेचित है, हमार पैसा दे, हम ना तकबे। ले बपाचू, अत्ता बचा है, अत्ता खाई लो, हम खाई ली, बस चला जाए। तो कुछ नहीं है? ना, हम कुछ ना ले। ये सारे घपचुआ तो हमें का कहिसा कि खवाइबे, हम पैसवा ना देबे, हम जाइत। अरे मंगरू, पैसवा ना देबो तो हम कटिवा उटिवा ना बालब। हाँ, हाँ, देबे काहे ना भैया, पैसवा देबे दे यार। हमार पैसा। ये ले भैया, पैसवा काट लो तो। लाओ। ते कुछ ना लिए रे? नाही रे, हम कुछ ना लिए। और कुछ ले हो? रुको, देखी तन भैया। देखो, देखो। हे, हे मनई, वो मोटू पतलू होए? हाँ, हाँ, मोटू पतलू होए। खइहे रे भैया? नाही, हम कुछ ना खाब, हमार पैसा चाही, 5 रुपया। ला भैया, पैसा दे दो। पाँच कस के भवा, अभी मिले टफिया के पूरा। तो चार देबो। हाँ, चार ले लो। चार, चार। हाँ, ये लो चार। हे भैया, 2 रुपये के हमें आलू के चटनिया दे दो। नहीं, आलू के चटनी ना दियो, हाँ। मोटू पतलू दे दो। ठीक है, मोटू पतलू दी है। अले, अले, 2 रुपया अपन तो 2 रुपया हमरे में का फदिल्ला खाइयो तो फदिल्ला कटियो बाले। नाही, घपाचू, तुहूँ कहीं बाले परी। तुहूँ नमकीनिया, तुहूँ खवाए ना, ये ले दिया ने लमचूस चूसत हो। तो 5 रुपया के नमकीन, 2 रुपया के मोटू पतलू, 7 रुपया तू खाए हो, 1 रुपया के हमके लमचूस ले दियो, हम ना बालब ज्यादा अले कटिया। मोटू पतलू खाई लो, खाई लो तुहूँ। अब बाले परी भैया, चलो बालो, तुहूँ सब खाया। हाँ, तो मंगरू तो हम यहाँ। चलो, घपाचू कटिया बाल दिया जाए। चलो, बाल भी। कुरकुरो खाए भर। चल भैया, खींच। लगा, ज्यादा मंगरू लगा, खींचे। खींच, खींच, तेज, तेज। ये दुई गिलासा खाई रे मंगरुआ। अरे घपाचू भैया, बेइज्जती ना करो, बाबूजी अब्बे देखिए तो अबकी मरबो करिए, पैसो दे दीने। हाँ, हाली हाल बाल के खतम करो। बाल भैया, हाली हाल। अब हम कुल ना बालब, ज्यादा पैसा तू खाए है, अब तू का बाले परी। चल ठीक है, आओ बाल। हाँ, चल बाल। बालो मंगरू हाली हाल। हाँ भैया, लगाओ हाली हाल। और हाली हाल लगाओ। नमकीन वमकीन मोटू पतलू खाए के दम बनाए लिहन, हाली हाल लगाओ। और कसा लगाओ, और कस का है? ए, छूट गया ये मशीनिया। हाँ, तो कैसा लगा दोस्तों हमारा वीडियो? अगर हमारा वीडियो आप लोगों को अच्छा लगा हो तो एक लाइक और सब्सक्राइब करें हमारे चैनल को, ताकि आने वाला वीडियो का नोटिफिकेशन आप लोगों के पास पहुंचता रहे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो के लिए, तब तक के लिए जय हिंद, टाटा, बाय बाय।